सही से खाए पिए जा, देहिया तहार दुबरान चली जात है। खात हो नहीं, बरसो नाहीं करतू छिनारी के हैं। तहार बात एकदम अलग बा। बढ़िया से रहा, नहाए धोए जा करा, गर्मी बहुत पड़त, जानत हू ना। दिखाओ, दिखावा नाहीं हो, दिखा। रोशना, देखा सारे बहिरे के देखा ना सुनत है। ए रोशना! का भैया? सुनात नाहीं ने? अरे सुनत तो बाटी यार। बहिर सार कुछ सुनबो नाहीं करत, एकदम ही बहिर है। का कहत है? कहत ही? हाँ। बाजार जाए के बा। जा गाड़ी लेके आवा। ठीक भैया, ठीक बा। हाँ, लेके आवा। लेकिन बाटी खड़ंजवा पे। इतना तेज जिन चला यार, बहिर ओहिर थोड़ी है, कानो पर्दो कुल उड़ जाए यार। उ तो देखाता ही बाटे बहिर आ कि ना यार। लेके आए खड़ंजा पे ही। कहो राजू, भकरवा हमार साड़ी मंगाए से यार, का करे ई साड़ी? साड़ी कवन काम रहा? कहूँ भौजी ताई सियावत नाई ने, साया होया? हमका लागत साया सियाए के ससुर बाजार से चोली खरीद के लइके वही हैं। चला देखा तही, तब भाई मंगाए हैं, रुका बतावत है। झकोरा मारे झूलनी। देखा है, इतनी देर से खड़ा है, बाजारे के लेट होता है, अभी तक गाड़ी लेके आए नहीं आए। का बताई? ई का हुआ? कल जब अपने मेहरारू के दे पाइने और जे भैंसी के बरसीन काट लाओ। कुछ बोलबो ना के, हे, सुन, सुन, सुने का कहे? हाँ, हाँ, सुने। ठीक हो जा। यार, बाहिर है एकदम। कहो यार, औजार तो नंबर एक मिल गया बा, लेकिन यार वैसे भैंसी के सिंगे का करी यार, कटवाई के हम ना जानता ही। मतलब हमसे काटे से मतलब, बस बात खत्म, जितना कहें उतना। जब हंसुआ हंसेला त समझा एक एक के सींग कटेला। अरे यार, एक कर त इतना नीन नीन सींग बा तबो कटवावत है। हो, हो, हाँ, हाँ। चश्मा लगा ली, दिखाई ज्यादा। चश्मा लगाए रहा। सींग फींग कटवा के आदमी कौन दवाई बनवाई? जापानी तेल बनवाई का? खड़ी रहना, कनवा चाप दे बहुत हाथ। वो देखा, खड़ी रह तू ना। छनकबू? अब हम पगहवा काट तब काटब तहार। बहुत गर्मी होई गी ना, महुआ के नहीं तहारो जवानी चुअता हो। और ये सरवा, ये क्या करता है? का रे, का करता है? ओए, तो भैंसी के सिंगिया काट सार जलागत है, जापानी तेल बनवाए का। रुका जाती भाई, ये बताए सारे सुनत ना है। का भाई ये? का हो? ये बैठा है? हाँ। तोहार छोटका भाई पेला था। का पेला था? भैंसिए के। किस भैंसी के पेला था? अरे सींग काटा, सींग। सींग काटा था? हाँ। देखा सारे एक बार सींग कहे रहे काटे, सार भैंसी के मार डाया बा है। चला जल्दी, चल, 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 चला, चल, चला, तो आओ, आओ, आओ। आओ, आओ। आओ। ये हिंदे आ। चल, चल, जल्दी चल। चल बा, तू देखत हा तो ऐसे। क्या देखत हा? ये देखो। ए, ए, ए। ओए। ए, रोजना। के भैंसी सिंगे काटत है? अरे यार। ये का सिंगे काहे काटत है? तू तो कहे रहा राजू। सारे मन का हाथ मारी है भाई, भैंसी के सींग काटे के कह रहे, बरसींग काटे के कह रहे। बरसींग? बरसींग जौन खिया जात है। अबे मर गया तू। कहो यार भइवा, इसे यार हम लागत बा थोड़ थोड़ कम सुनित का यार। अगर कौनो दिन ऐसे कह दे मेहरारू उहरारू या बाजार उजार ले भाग जाब हम जानते लंदन। वैसे जा छोड़ा हटावा। इतना चल्ला जिन करा, बाहिर ओहिर थोड़ी है। हाँ, वो तो देखाता बाहिर ना हो, छोट छोट एक सींग बा भाई, सींग काट के का मार डाए होता अगर ना बताए होता ये तो। राजू रहिए एकदम पगलई। राजू नहीं के भाइयो हमरे यार, दोपहरिया, संझा, सबेरे का ना देखिए, खाली बड़ा है, मतलब बड़ा नाते पेल फायदा उठावत हन। जब ना तब हे करे आवा, हाउ करे आवा, ई करा, ई करा। अरे भाई, का करब, करब भाई जी। अरे भाई, बतावा सारे के, घाम से तो इतना 55 डिग्री घाम होते यार। ई सार केकरे खेते में काट दे। ए, ए बहिरिया। का भैया? ई का कह दे? अरे कुलो काटे ही राजू। केकर खेते में काटे है ई? अपन क्या? आपन खेतवा बाटे, उ वाला आपन है, दूसरे खेते में काट दीन है। ठीक बा, जौन के है, ठीक बाटे, एका मेड़ बांध का। चलता ही हम। चला ठीक, चला हम बांध पावत है। कहो। हेलो, काउ करता है? यार भैया यार, हमरे बड़का भैया कहेन यार, मेड़वा नांग काउ, नांग काउ कहेन, बांध काउ, ये सुने ना यार, हम नांग देत ही, नांग बस चलब घरे देखा। एक भरत हा का? भरे एक दूसरे में रहा यार, काउ बताई, कटाए दे रहे तो दूसरे में। भरत हा, उहे कहे होंगे बांध काउ। तो बांध है कहेन का? समझ नहीं पाए हो, पर तोरे लागत सही में ना सुनात का कम। कहो। हाँ? तू सही में बहिर हा का लागत है, कम सुनात है? अरे नाही राजू यार, भरपूर सुनिस यार। तब का कहें, तोरे भाई करा बांध के आए हैं, तू नांगत आए हैं बगल, वहीं बगल देखत है कब्बे से। राजू, नांगहिन कहेन हमका लागत है। नांगहिन नहीं कहे, वहीं बांध का आओ। अच्छा, एक बांध देने? हाँ, एक पनिया दूसरे खेतों में खोले है, वो ओके बांध दो, तोहार थोइन के बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो बांध दो, ओकरे बाद तू चला जा घरे, मशीन बंद कर दीन है। हाँ, ठीक, ठीक। ठीक, चलते। भैया, कुल काम कइ आई जे। कुल काम कइ आई जे? एकदम पूरा फाइनल, मेड़ से तार पूरा एकदम कंप्लीट हो, बांध दे। एक काम और कइ दे। अब का करे के रही? या ये जानता है? हाँ। ये ले जा, मंगरू घूरे में भाई क्या हुआ? चला ठीक बा, कह देता ही, लेकिन जानता है, आपन सोच समझ लिए भाई, अब की कौनो गलत फलत हमसे ना मतलब बा। हाँ, तो चला, जौन हम देख लेबे, कला जा, भाई का बा। चला लावा। मुड़े धाई ले। ए? अरे, ई का कह दिए? हाँ? ई का कह दिए हमें? अरे, हमरे बड़का भाई यार कह रहे हैं, जा मंगरू के मूड़े पे ये कचड़ो बहा के चला आवा। ई मूड़े पे कह रहे हैं कि घूरे पे बहाव कह रहा हूँ ये? राजू, तोरे मंगरू तोहरे नाम ना? हाँ, हमरे नाम है। हाँ, तोरे मूड़े पे कह रहे हैं। चल दिखाओ, कहाँ हैं तोरे भैया? चला मिलवाई। चलो। चलते हैं, कहाँ हैं राजू? काटे नहीं, चला मिलवावत है। चला। हाँ। ई का हुआ है भाई? तोसे हमसे कौन दुश्मनी है, जौन हमारे ऊपर कचरा फेंकवावता है? कचरा तोहरे ऊपर फेंकवावता ही? हाँ, तोहार भइवा त गरा हमरे ऊपर कचरा फेंक दे। राजू, हम एका उ दिन रहे, पाछू होती मतलब रहा, हम कहे मंगरू घुरवा में बहाई का, तोहरे ऊपर फेंक देस का? ये देखा भाई, अब तू कहाँ कहे रहा? यार, जानता है, ये थोड़ा असल में वो है, कनो कम सुनत यार, लागत तबे तोरे मुँह। हाँ, रात में हम तैयार रहे, कतौ जाए खातिर देखा था, कुल मूड़े उड़े पे इतना कचरा कइ दिया ना हमरे। कम सुनत है यार थोड़ा ना, तो हम जानता है, घूरे में बता, मूड़े सुन लीन हुए। कब कहा? के कम सुनत है? तू ही तो। कम सुने थे? अरे, सुबेरे से उल्टा पुल्टा काम करता है, काऊ काऊ बताई दे, तू एकदम भैंसी सींग काटा था, कहूँ मेड़े मेड़ ना बांध पे आवता, उल्टा सीधे काम करता, सुनत होता तब सही न करता। तू कहाँ कम सुनी थे? अरे सुबेरे से उल्टा सीधे काम करता और सरऊ कॉलर पकड़ता हमार। सरऊ पहिर न होत का सुनत आ तू? कुछ न करब। हाँ, जिन करवाक। अरे, सुबेरे से अब तक कहीं जने मारे होता सरऊ, भैंस पड़ी कुल मार डाए होता। सुने के न कहा है किसी कहीं।